अरे भाभी, अरे भाभी। अगर हम मानत है, तहार पैर का सुबह शाम दबा दे, पक्का है, हम विधायक बन जाबे। समाज से। देखिए महोदय जी, हम आपको साफ साफ बात बतिया दे रहे हैं, ठीक है? चुनाव प्रचार में किसी भी प्रकार की कोई दिक्कत नहीं होनी चाहिए, नहीं समझ रहे हैं? छद्दन प्रधान हैं, अबकी हम पहली बार विधायकी में उतर रहे हैं। हाँ, अब बात रही पैसे की, हम पैसे की खैकार लगा देंगे। और सिस्टम अगर कौनो भी गड़बड़ हुआ ना, हम पूरे क्षेत्र का सिस्टम एकदम से खराब कर देंगे। हाँ। और सुनो, हम तुमको बार बार समझा रहे हैं, डिस्टर्ब नहीं करिएगा, ठीक है? और साला हमारा चुनाव में ऐसा दिमाग साला चढ़ गया है, और तुम साले बार बार फोन करके परेशान करें। चलो फोन रखो। हाँ साला। कहत ही नेताजी, काहे इतना फेंकत है? का? ए, पैसा कौड़ी हइये नहीं है। साले बोल रहे हैं, गाज हो, गाज की तरह रहो। और ज्यादा अपना जुबान ऐसे ठप रहो ना, साले नदी हो ना, और सीधा मारेंगे मुंह से गाज की धुआं। ठीक है? तुमको साले पता है कि हम बैंक से 50 लाख रुपए लोन लिए हैं चुनाव लड़ने के लिए पहली बार, तो थोड़ा बनाना पड़ता है क्षेत्र में। तब चुनाव का मामला तुम्हारे समझ में नहीं आएगा। गार्ड हो, गार्ड की तरह रहो। साले डिस्टर्ब करके। नेताइन, का बा? का बा? अच्छा, ये लेक्चर दीन जाए, कुछ हमरो सेवा हो। अरे, अरे, काहे नाही? समाज सेवा पहले। साले नेता, नेता के बीच में ऐसे आँखिया कहे लोग के टाक रहा है। चल, का? मजाक, मजाक। समाज सेवा पहले मेहरारू से। नेताइन हमार कितना सेवा किए होते। आप इतना खिला खिला मेरा तोंड़ फुला दिया। चलो, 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 चलो। बैठा, बैठा, बैठा। बैठा मालकिन, बैठा। बहुत दिन होइ गए तोहार गोड़ो दबाए। नेताइन, बैठा। अगर हम मानत है, तोहार पैर का सुबह शाम दबा दे, पक्का है हम विधायक बन जाबे। राम कसम। Oh no! कौनो देखत तो नहीं। हाँ, ठीक है। इज्जत खराब है, इज्जत। और आनंद ही आनंद, आनंद ही आनंद। नेताइन के सेवा करन जौन आनंद, कहीं आनंद। अरे, का नेताजी? अरे, साइड हो, साइड इधर। अरे, सेवा पानी में जुटा रहा कि ना, ना, ना। आओ, आओ, आओ। ये पब्लिक इतना चल, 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 चल। आओ, आओ, आओ। अरे, पब्लिक इतना तोहार का कहती मान सम्मान रखत है, पब्लिक के सेवा करबे कि का कहती मेहरारू सेवा करे? अरे नाही मुनि, नाही, ऐसा कौनो बात नाही है। थोड़ा पैर मन के कांटा चुभ गया। ऐसा ना तो कहीं सकी था, समाज सेवा जैसे थोड़ा बहुत मेहरारू सेवा, कौन इतना कौनो बात है। हाँ, तो का बोले? अरे तो अब समाज सेवा करे के आई तो तू मेहरारू सेवा करे। हाँ, ठीक है, ठीक। अच्छा, प्रचार प्रसार के लिए निकलना है ना? हाँ। थोड़ा, हाँ, इधर आओ, कौन सा गाँव बाकी है? थोड़ा खबर रखा करो ना। हम देखो नेता आपको इसीलिए रखे हैं, खबर आपको रखना। अभी तीन गाँव बाकी रह गया। सुनो, तीन गाँव, अब आज यहाँ की ड्यूटी है, ठीक है, ये 1 अप्रैल, ठीक है, हाँ। यहाँ का आज निपटारा करते हैं, ठीक है, क्योंकि यहाँ पे जो है, जो हमारे तुम्हारे समाज के लोग, हाँ, हो सकता है वो सपोर्ट अच्छा मिले, हाँ। तो थोड़ा यहीं के लिए रवाना होते, चल तो, चलो। अरे गार्ड, इधर आओ, चलो जाओ, हरदम साला चिल्ला कूदता रहता है। सुनो, गाड़ी तैयार करो, चलते निकलते हैं वहाँ से, ठीक है? चलो, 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 चलो। अरे, मुनीम। अरे। ड्राइवर कहाँ है? गाड़ी कहाँ है? अरे, फोन करे ड्राइवर साहब, आउते हैं। अरे साले, बुलाओ जल्दी से, नहीं साले, कोई दूसरा कोई काम में घुस जाएगा साले। अरे, बस आउते हैं यहाँ, आउते ही नहीं है। हाँ। अच्छा, वो आ रहे हैं। वही, हाँ, वो गाड़ी दिखाई दे। हाँ, चलो, चलो, हाँ। चलो। गाड़ी एक नंबर, एक नंबर। अरे, हमारी गलती। साइकिल आप नहीं साले लिए नहीं पाए, तो गाड़ी कहाँ से लेंगे? मेरा है। नहीं। यार, जा। अरे ड्राइवर, ड्राइवर, ड्राइवर साहब। अच्छा, ये बताओ, गाड़ी चलाना आता है? अरे ड्राइवर एकदम नंबर एक पे गाड़ी चला रही है। ये पास जाइए। प्रधान के पति, हम विधायक हैं, प्रधान कह ले, ड्राइवर, ड्राइवर ही रहता है। अच्छा, गाड़ी उड़ी चलाना आता है कि नहीं? अरे विधायक साहब, गाड़ी तो चलाई के हवा में उड़ाई है। नहीं, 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 हवा में नहीं, खाली हवा जहाज उड़ाना, हमको हवा में नहीं उड़ाना है। विधायक बनना है इस क्षेत्र का। हाँ, ये तरह ड्राइवर से विधायक बन जाए। सिस्टम हिला, सिस्टम। प्रधान जी, एक मिनट रुको, 2 मिनट में आवत है। हाँ? लगवा दे, दो लोग क्यों? अरे, एकदम नंबर एक पे गाड़ी चलाते हैं। हेलो गूगल, हम इनोवा कैसे चलाएं? ई का बतिया रहा है? तुमको गाड़ी साड़ी चलाना नहीं आता, विधायक को बैठा के चलाएगा साले। अब की हम साले भविष्य, भविष्य है क्षेत्र के अब की। अरे प्रधान साहब, पूछत रहे कौनी रास्ता कहीं जाए। मरवाएगा साले, मरवाएगा। नहीं। मरवाएगा साले। चुपचाप गाड़ी चला। बैठ जा, बैठ जा प्रधान। चलो निकल। बैठ जा प्रधान। गेट खोलो, गेट खोलो, गेट खोलो। कहा तो घर दुआरो बड़ा लंबा चौड़ा बनवाए। अरे काहे नहीं बनेगा भाई, काहे नहीं बनेगा? दो दो तीन तीन कंपनी चल रहा है हमारे, मुर्गी फार्म है, बकरी फार्म है, सुगर पालन है, काहे फार्म नहीं है? हर चीज का फार्म हमारे पास उपलब्ध है, तो सिस्टम काहे नहीं है? भौकाल बना है, भौकाल भविष्य है इस क्षेत्र में। हाँ, सही। हमारे कोई नहीं है टक्कर में अपने सामने। हाँ। सही कहा विधायक जी, तब तो हवेली लहरात गया। बस, गाड़ी तुम सही चलाओ, देखो हम राजनीति को कैसे चलाते हैं। चलो, चलिए। हाँ, चलो। आराम। अरे भाभी जी, अरे भाभी जी, भाभी जी, भाभी जी, हमार छेदू प्रधान है क्षेत्र से, हम सोचे चले सेवा का कुछ मौका दें आप। हाँ, हाँ, बढ़िया। अरे कह रहे हैं थोड़ा इधर, थोड़ा, थोड़ा कृपा कर देंगे, बहुत अच्छा रहे, आनंद रहे। एक ठी बस। हाँ, ये एक वोट। अच्छा। हाँ। देखो, हम अपने क्षेत्र के प्रधान रह चुके हैं। सोच रहे हैं कि विधायक की थोड़ा सेवा का और अवसर मिल जाए, थोड़ा आनंद हो, तार जाएंगे बस। हाँ, हाँ। का कर रहे हैं? का कर? गोबर, ए, चलो, गोबर। हटा, गोबर हटा, हटा। का हो? गोबर नहीं का? गोबर। हम तो वही उम्मीद से आए थे, तबेला में जाएंगे, भैंस गोबर किए रहेंगे, तो थोड़ा गोबर ओबर कर डालेंगे, थोड़ा सेवा का मौका मिलेगा, आनंद मिलेगा। ये बढ़िया का। हाँ। ऐसे करते रहो तो बहुत आगे जाओ। बस, कृपा ऐसे बनावे, जिताए दें, थोड़ा भला हो जाए, हमारा भला हो जाए, गरीबों का भला हो जाए। बुरा ना माने कुछ। ए, ले, ले। पैसे। 20, 20, 20, 20 रुपये, 20, 20 रुपये। 20? हाँ, 20 निकाल। ले। मिनिमम 10 निकाल, 10। अरे, ले। ये तो कटत। भाभी, सुनो, सुनो, सुनो। हाँ। सुनो, सुनेंगे नहीं कुछ। अरे भाभी, दिक्कत मत ली, दक्षिणा समझ के रखिए, दक्षिणा। से मांग रहे हैं, 10 उससे मांग रहे हैं, तुम ऐसे ही भिखारी लग रहे हैं, तो समाज सेवा क्या करेंगे? ना, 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 पैसे से सेवा नहीं होता है, पैसे से सेवा, वो विचारधारा होनी चाहिए सेवा करने की। हाँ, वो भावना होनी चाहिए जनता के प्रति। हमारा जनता के प्रति जो लगाव है, जो स्नेह है, हम जनता के, मतलब जनता के लिए हम अपने आप को समर्पित कर देंगे, शहीद हो जाएंगे। सुनो, हाँ। तुम अगर ऐसे गिरते रहे ना, तो जनता तो उठाएगी। हाँ, यही तो सबसे अच्छा प्लान है। हाँ। तो एक काम करिए, बस वोट ना दीजिए, वोट दीजिए। नहीं, नहीं, दूंगी। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ए भाई। चलो, ए, ए, गाड़ी, चलो। ए भाई, चलो। अरे मुनीम। हाँ। यार, तुमको ये बताओ हमको यार, कि साला वोट कैसे मांगे यार कि जनता तुरंत हमको वोट दे दे? अरे, आपको इतना वोट मांगने का नहीं, पब्लिक में वोट के सामने जाओ, पब्लिक के सामने पैर पड़ जाओ, तुरंत वोट मिल जाए। ये तो हमारे लिए बहुत ही आसान काम है। जनता का, जनता तो हमारे लिए भगवान है। हम नेताओं के पैर में रोज गिर जाते हैं उनके। तो फिर? जनता से तो हमको वोट। चलो, काहे, काहे बात, चलो मांगते गिर के। चलो।